सपोला सपोला बनाई दे, गोड़ भीतर सदावन डाल दे, खा ले बेचारी। उहर दिन भर भुखान बाटे, हर हर कह दे, रख फुंका, यहाँ फुंका, वहाँ फुंका, बदल दे, फुंका खाओ, शोर शोर खा दे। नाहीं तो गई हैं पड़ोसी में पटीदारे में, गई हैं पटीदार के नाम रोशन करे, दर सड़ा का मारे गई हैं। लेकिन नान भर गदेला छोड़ दिहे हैं दुआरे, एकर कौनो मोह माया बटबे न किहे, चिंता बटबे न किहे। खाली उन्हें से कौनो बात है, तो बोला, "हे दीदी, अउतू ना रच के बैठे।" चली गई दौड़ी दौड़ी। दीदी और बड़की बीवी बनी है। जने ससुर अगुआ रहेन और सरऊ बहन लड़की बड़ी निक बा भैया, बड़ी निक बा। शादी बियाह कराए के मारे हमार जिंदगी नरक बनाई। तो सरवा देखे करत हैं। चल, कोई डाल दे, कर दे भाई, चल, दे चला, भाई, उनकर खबर ले ही आज, कहाँ गई हैं? हाँ, बताए, का देखे, का होता है, डर के ना चप्पले, चप्पले लग जाए, बताइए, छोरी दे, पड़ जा रही दीवार पे, पड़ जा रही है, सामान भर के गदेला छोड़ के गई। आहो। रुकी जा, रुकी जा। बनाई देते हैं मसाला, दिन चलावन खाई देते हैं। ये ना छोड़ छाड़ के चली गई हैं, हथियारे में गई हैं, बैठी हैं, इनका फड़ाका मारे। बाहर खोज खबर के लिए। चलावन बने दिखे हैं। आइए, तो चलावन और मिले के पानी पिलाए के बस। खाए। हाँ, इधर भी क्या बात है? देखा, साड़ी हटाए हैं, बाबू तौली ही बात है, इहे तौलियो नाई हटाए हैं, न कतरी सतरी कुछ नाई मोड़े हैं। ना कौने बुद्धि खाई, समझ में नाई आवत है कुछ। कान भरे गदेला चप्पला भी छोड़ दी हैं इनको। कम से मोड़ के रख देक चाहे। हमें सब बताई कि मेहरारू घर के लक्ष्मी है, लक्ष्मी ना निपोर हो। ये तो छोड़ छाड़ के चली गई हैं, लक्ष्मी बना। कहाँ गई के दिखात नाई बाटे, पियास लगा बा। दिन भर काम करत करत शरीर थक गया, तो माई के लोटा पानी ले आए के देते। बाबा केवाड़ी सेवाड़ी कुछ खोल खाल के चली गई, पता ना आई, अंदर में सोच ना गई है। सब बुलाई है, सब ठीक। ए, सुनत है? एक लोटा पानी देते, पियास लगा बा। कौन आ गया घर में? घर में हो तो सटाइयो कैसे खुला बाटे। आ सुनत है रे, एक लोटा पानी लेके आ, पियास लगा बाटे। बताइयो, बताइयो, कुल झुराए गए, पानी आए गए, दिन भर से खटक खटक वैसे ही देह टूटी गया तो बस। अरे सुनत है रे, एक लोटा पानी लेके उते, पियास लाग बा, कब से चिल्लात है, सुनात ना, कनवन में बहिर होई रह गया है का? आवत है। ला, पी ले पानी। कितना समय लगत पानी ले आवे में? देखा, पापा चिल्लात। चिल्लाओ ना, तोहार पूजा करब। कहाँ गई रहे? तोरियो वोरियो खोल के बताओ ना, बिछौना तो पते रहने, बिट्टी के जूता सूता कुल ही बहाए है, नान भर गदेला छोड़ दिया है, दुआरे खेलत बाटे वैसे रोवत। कतौ ना आए गए रहे बिट्टी के पापा, और बड़की दीदी बोलाई ले रहे, वहीं गए। दुआरवा उनकरे बैठी रहे, कई नल तू बहनी अकेले बैठी है, बाबा जीवान मान कई जाए। मैं कहा बड़की दीदी लोग हाँ नहीं तो लोझा दे दिए थे इनने। लोझा ना बिट्टी के पापा, हमरे ब्लाउज नाई आवत रहा, वही कहे सी ले, सिखाई गए रहे, जाब होली के घरे अपने। कहाँ? घरे नैहरे जाब अपने अम्मी पापा के देखे बिना, हमार बाबू कहिए बुलाए हैं। अबे घरे दुआरे नैहरे कतौ जाए के बाव नाई। सौरियाई काम आवत बाटे, गेहूं सेहूं कट गया, भूसा धरा गया है, दाना साना कुल अंदर होइ गया है, बखारी में रखा गया, तब जहाँ जाए सो जाए आराम से। नाही बिट्टी के पापा, हम जाबे अपने नैहरे। कैसे अपने नैहरे जाबू? अपने मन का चली जाबू अपने मन के नाय, हमार माई बाबू जानत हा कहिए कहत हन, बिटिया कहिए गई हो, कब आऊ, आऊ तू न तिनिया हमार देखाए जात। तोहरे तो हमेशा काम लगा रहत, नाही हम जाबे की अपने घरे। आए दौरियाए में जाई तब देखा जाए। अच्छा, एक काम कर बिट्टी मम्मी, तनी मोबाइल लिहा बता। का करबा मोबाइलिया बिट्टी? दा मोबाइलिया, हमें बतावत है का करब। ले, तहार तो हमेशा ही संकन जियरा लगा रहा। हेलो। हाँ, पालागी पापा। खुश रहो। और तबीयत पानी कैसे बा? ठीक। कहा थे चला ऊपर एक आध दिन घूम टहर जाता। बा, कैसे बताई? अरे चला आवा, नतिनिया तोहार बोलावत बा तोहई। देखा भी। चला ठीक है, तो समय निकल जाए तो आ जाए। हाँ, आ जा, आ जा। और सब ठीक बा ना? हाँ बेटा। चला ठीक बा, रखत ही, आवा। ठीक है। पालागी। का करे नैहरे जाबू? तार पापा खुदे ही आवत हन, बुलाए हैं। ई कैसन बात होत है? आवत हन, देख लो खुद। नाही कि जाबे अपने नैहरे। जाबू? हम बाबू के अपने मना कइ देब की? अरे बिट्टी के पापा, वो तो अइहीं एक आध घंटा बिना। हम तो सोचे जाब आपन 4-5 दिन रहबे। तू तो रहऊ नाई देत है। अरे तो आ जाता नहीं, 12-15 दिन रोक लेहु, देख लेहु, बोल लेहु, बतिया लेहु, फिर बाद जाऊ। तब तक हमार निपट गया दौरिया, आई गेहूं सेहूं तो जौन कमाई सवाई हो तो कुल हो जाए। तू हमेशा अपने मन के करत जा, हम जात ही घरे। जा, पहले खाना वाना बनवा, तोहार पापा आवत है, खाना वाना बनाई दे, हम जाए सब सामान ले ले बाजार से, और एक लसिये लसिये लिए जलल लो तो दोनों पनिया लेके आए गए। जा, अच्छे से पूरी सब्जी बनावा, हम जाते साग सब्जी ले आए बाजार से। जा। हाँ, ए बिट्टी, ए बिट्टी। कहाँ चला जात जात तूने बता बुलाए बाबू। बिट्टी, ए बिट्टी। अरे पापा, आ गया? अरे पापा, कब आया है? अरे बिट्टी बहन का है। और बिट्टी कैसी बा तू? ठीक है पापा। और सब कैसे हैं बिट्टी? सब ठीक हैं पापा। और मेहमान कहाँ गए? मेहमान गए हैं सब्जी आने, बैठक आवत है हम। चला ठीक। मानो उनका बुलाए के चला गया। अरे, आए होते हैं तो हम और चले जाते। दिन रात खाए पी। बीड़ी, बीड़ी। बाबू आवत हैं, क्या करेंगे? घर में पहले चला जाए। हाँ, मेहमान अपने। बिट्टी बार बार टार हो ले। 1 बजा।